एक्सक्यूज मी भैया। का बोलू मैडम जी? मैं ये बोल रही हूँ, मैं जौनपुर पहली बार घूमने आई हूँ मुंबई से। अच्छा, अच्छा। अरे, बम्बई में तो हमरे लालऊ मन रहत हेन, सारे बहुत फेंकत हेन। तू तो ना यहाँ फेंक आए हऊ? What is this फेंकना? अच्छा, चला जाए दे, तू खड़ी हिंदी में बोलत हो, हमरे समझ में ना आवता। और बतावा, हाल चाल ठीक बा बम्बई के? बहुत बढ़िया। अच्छा, ये बताओ, आप कितनी पीढ़ी से यहाँ रहते हो? मैडम जी, हम यहाँ लगभग सात पीढ़ी से हई। सात पीढ़ी से? हाँ, तो हाँ। आप कौन सी पीढ़ी हैं? हम तीसरा नंबर हई। बाकी की पीढ़ी? अरे, उ तबे जन्म लेही ना। ओके, ओके। हाँ। ये बोल रही, ये सब किसने बनवाया है पूरा? ई हमरे ददा के ददा बनवाए रहेन। क्या? अरे, बहुत बड़ा आदमी हमार ददा रहेन। ई जितना हन कुल हमरे नाम पे कई के गा हन। अब हमसे अकेले संभरत नाय। हम सोचत है केहू रहे तो पट्टी पट्टी कई के बाँट दे, चाहे तो बतावा, दे दे एक दुई बिस्सा। नहीं, नहीं, मैं ये बोल रही हूँ, ये पुल कितने साल पुराना है? हे? हाँ। अरे, ज्यादा नहीं, ई 4-6 साल पुराना होए। बस? बस, ई खाली रंगैया पोतैया नाहीं न, बकिया ऐसे पुरान लगता ही बा है। अरे, हिम राजा महाराजा हमरे साथे बीड़ी, चाय, सिगरेट, गुटखा, दारू कुल पियत रहेन। केतना मिलल, सारे ढकेल देन, उ नदियो में गिर गएन की। ओके, तो आपकी एज क्या हुई? मतलब इतना पुराना? अरे, हमार एज नाहीं न, जितना हम बतावत है, हमार ददा कह के मरा रहेन। ओ, ओके। हाँ। और ये नदी कब से बह रही है? ई ढेर नाहीं, 500-600 साल से पुराना बहता। मतलब सूखती नहीं है? नाहीं, सूखत है, सूखत है। हमरे हइन वो ना, वो बूढ़ा मावा हमरे बगलिया क हइन, आजी लागत हिन, वो आवत हिन, ओथा कहीं हो, बटुआ नाहीं रहत, वहीं पानी अड़ाई चली जात हिन, फिर बहाई लागत हिन। ओ my God, इतना मतलब काफी अच्छा है। अरे, जौनपुर बहुत विकास किहे बा है, देखत नाहीं हउ, पानी एकदम वैसे गंदा बहता। अबहीं हम गोड़ हाथ धोई के आए, तब ही गंदा होई गए। ओ, ओके। और ये नाव कब बनी थी? नाव? हाँ। नाव तो अबहीं छोड़े है, 10 मिनट भर है। मतलब आपके यहाँ बनती है? बनता ही ना है, खरीद के छोड़ी थे। मतलब खरीद के फिर छोड़ते हैं? हाँ, पैसा के बिल्कुल कमी ना है ना मैडम जानू, हम भले से गाँव में रही थे लेकिन बहुत बड़वार आदमी है। ओके, हम ये आए रखवाली करे, हमारे यहाँ कुछ बा ना है। और का जाने चाहत हो? और यहाँ मतलब जौनपुर की फेमस चीज क्या है? देखा, यहाँ फेमस चीज का ना, यहाँ सबसे फेमस चीज बा चंदे गुरु कॉमेडी। चंदे गुरु? ये कौन है? अरे, बहुत बड़ा कलाकार है मैडम, उत्तर प्रदेश के। ओ, ओके, मुझे भी मिलवाओगे? अब मिलवाए कबे ना आई ना, हम चार चक्का गाड़ी पाँच छह रही, अबहीं ले चला गए ड्राइवर, बस एक ही साइकिल हुए बची बने, तो वहाँ चली छोड़ दे तो उनके घरे। नो, ओके, thank you. हाँ। और कुछ खाने पीने की चीज अच्छी फेमस? खाए पिए वाली चीज का बा? जा वही गुटखा सुपारी मिले हवा, ले ले खा। What is this गुटखा सुपारी? मैं लड़की हूँ। ओ शिट, लड़की हूँ। अरे लड़की हो चाहे लड़किया हो, हैं? नहाए नहीं हो क्या आप? अरे का करी, बहुत खजुआत है। ई जब से सरवा हऊ ना, रहिया से नहाए लागे, तब से देहिया बहुत खजुआत है। साबुन बहुत धरे है, लेकिन नहाई तो नाहीं। चला और कुछ जाने चाहे, तू काहे नाहीं बोलत हऊ? मैं क्या बोलूँ, दीदी पूछ रही है ना। Thank you so much, आप मुझे इतना कुछ यहाँ जौनपुर के बारे में बताए। अब मैं चलती हूँ। चला, 500 रुपया दे तब। 500 रुपये क्यों? अरे, जौन इतना देर तक भूखे है। कितना 500 रे? कुछ ना भैया, बस यह बतावत है गाँव दे, जौनपुर जिला के बारे में बतावत है, नदी के बारे में नहीं समझावत है, बाहर से आए हैं बम्बई से। तो ये आए के बकचोदी करता है, जब कचड़वा को लगिया आए हैं, गाड़ी लिया है, कोई खड़ी किया है, चल उठा, उठाओ। ए मर्दवा, नहीं तो तोहूँ यार ऐसे मौके पावत है, हैं? अरे पागल बनवत रहा, जा, जा तू सब। चला यार। चल कचरा उठाओ। काफी बढ़िया फेंक देता है। चलो।